गाँव वाले कान खोल के सुना, हमार नाम हउवे छेदी राम, हमके भेजे हन पियरका चच्चा। नौकरी ले लो नौकरी, ए नौकरी वाले, नौकरी ले लो, चाहे लंगड़ा हो, लूला हो, पढ़ा लिखा हो, चाहे अनपढ़ गच्च गंवार हो, सब भइया एक एक कइ के आवा अउर नौकरी ला। हमार नाम हौ छेदी राम, हमके भेजे हन पियरका चच्चा पूर्वांचल वाले। अरे भौजी, पालागी। अरे खुश रहा, खुश रहा। का देत हो? भौजी, नौकरी देत है, नौकरी। अच्छा, तो दर्जन के हिसाब देत है कि किलो के हिसाब से? तो हमहू के देबा कि नाय? अरे भौजी, तोहे न देब त के के देब? तोहू हमें देबू तब। का हो? अरे भौजी, पैसा। अच्छा। घूस। अच्छा। नाम हौ छेदी राम। अच्छा। हमके भेजे हन पियरका चच्चा।